घबराए मोरे मनवा ना लागे राजा, घबराए मोरे मनवा ना लागे राजा। सास बिना लागे, ससुर बिना लागे, सास बिना लागे, ससुर बिना लागे, सजना बिना मनवा ना लागे राजा। सजना बिना मनवा ना लागे राजा, घबराए मोरे मनवा ना लागे राजा, घबराए मोरे मनवा ना लागे राजा। का हो जिज्जी, बड़कनू के बिना मनवा नाई लागत बा का तहार, हैं? कि अकेले बैठी हउ दुआर पर राह ताकत हउ? अरे नाई बहिनी, अइसन कउनो बात नाई बाटे, बैठो, बैठो। ए जिज्जी, हम बैठे नाई आए हैं, ठू कामे से आए ना है। हाँ, बहुत जरूरी कामे से। भाई बहिन, पक्का नेबोवे मांगे आए होइहैं, हम जानत है ना, नेबोवे मांगे आए होइहैं। जानत है दखिनहिया, आज हम अपने नेबुआ के पेड़वा में दवाई छिड़के है, बहुत कीड़ा रहा। हाँ, बहुते कीड़ा रहा, लागत रहा कुल नेबुआवे हमार खराब होइ जात रहा, एक नाते हम दवाई छिड़के है। जा ए जिज्जी, भली भई का किहू, हमार है नेबू दो ठू आने, तनी काम रहा, शरबत बहुत पिए के मन कहत रहा, तो हम सोचन जाई जिज्जी से मांग लाई। हाँ, दही जमाव के रहा, तनी जोरन नाई रहा, हम सोचन नेबुआवे डार देबै। ए दखिनहा, हम्मे छुपावे कउनो नाई बात है, हम दई देई तुरंते, जानत हूँ हम तुरंते दई देइत है, लेकिन अब दवाई छिड़के है तो कैसे दई देई? हाँ, अब कुछ होइ जाए तो हमरे ही नाम होई। हाँ रे जिज्जी, चलो कउनो बात नाई है, कहूँ और देख लेबे, मिली तो जाब गउँवा में दुइ तीन जनी के यहाँ जाके देख लेबे, कहूँ नेबू मिली तो लई लेबे। ये मोटकी, मोटकी, अरे बड़े खुशी के बात है ना कि 2 लाख रुपये के इंतजाम हम कइ लिहे हैं और बैग वैग पैक कइ ले, चले के टूर। हाँ, नेपाल चलब और ओकरे बाद जौन है स्विट्जरलैंड चलब। हाँ, ओकरे बाद जौन है जेतना भी जगही बाटे, हाँ, कुल जगही तुहें घुमाए डारब। हाँ, और एक हफ्ता पूरा घूमा जाई, तब आवा जाई। 3 दिन बाद चले के है, हाँ, और तनिको भर कउनो दिक्कत नाहीं है, पैसा वैसा के खूब इंतजाम हम कइ लिहे हैं। हाँ, अब ते कपड़ा उपड़ा अपन पैक कइ ले। हाँ, ते कहा थे ना कि जिनको दादा ते नाहीं मानते हो, नाहीं मानते हो, नाहीं मानते हो, अब देख तोका केतना हम घुमाइत है। ए झिनकुआ के पापा, तब जब 2 लाख का व्यवस्था होई गा बाटे, तो तनको कंजूसी ना किहो। हाँ, खूब घूमे टहरियो। हाँ, और खूब घूमा जाई, होटले में खावा जाई, जान लियो। हाँ, होटले में खाई जाई। अरे तनिको भर हम कंजूसी नाई करब, हाँ, तनिको भर। अब्बे एक झोरा लाई से काजू, किशमिश, बादाम कुल पैक कइले, हाँ, ओकरे बाद ओका कुल लइके चला जाई, हाँ, वहाँ पानी धानी पिए में काम आई, हाँ। तनिको भर कउनो चीज के जान ले तोका दिक्कत हो ही नाई देबे रे। ये दादा रे दादा, हम काव सुनेन, हमरे कनवा विश्वास नहीं होत है। हाँ, भाई बहिन, अब्बे तो हम जाए के बूढ़ा से आग लगाइब। हाँ, हम्मे ये भतार काटो मोटका जिज्जी दुइ ठू नेबू नाई दिही है ना, यन्हे हम नेपाल जाए नाई देब, चाहे जौन होई जाई। हाँ, आ 2 लाख, रे बाप रे बाप, बड़कनू के बड़ा पैसा होई गा बाय। आ एक झोरा भर के काजू किशमिश बादाम लाए हैं। अब्बे हम जाए थे बूढ़ा खेरब, चार घरे कम से कम बीजा दई के आई ही बूढ़ा घूम के। आ पचवे घर पता नहीं कहाँ गए हैं यहाँ में, उन्हें हम जाए के आग लगाई। इन्हें तो हम जाए नाई देब मोटका जिज्जी का, हम्मे नेबू नाई दिही ना, इन्हें हम जाए नाई देबे। भाई बहिन, कोहड़वा हमार पाकि गा बाय। हाँ, अब चली फोड़वाई और यही का सब्जी बनाई जाए। हाँ, थोड़ा का दखनहियो के दई देबे। हाँ, मोटकी से कहि देई कि ललकी के दई दे बनावे। हाँ, लेट होत है। हाँ, यह कोहड़वे बनी आज खाना में। अरे, अरे अम्मा, अरे अम्मा, अरे अम्मा, अरे अम्मा, नाई जानती हो? अरे कउन भवंडल आई गया रे दखिनहिया? हाँ, इतने रफ्तार में तो दौड़ा से आवत है। हाँ, अरे बैठ ले, ते बैठ पहले सुस्ता तब बोल। अरे अम्मा, जानतू नाई, मोटका जिज्जी, मोटका जिज्जी का लई जात हइन बड़कनू नेपाल घुमावे। आ 2 लाख रुपया अम्मा, 2 लाख रुपया खर्च करिहैं। कहत रहिन कि 2 लाख का व्यवस्था होई गए और 2 लाख रुपया फूकिहैं। अरे बाप रे, बज्जर पर आई, तोहरे ही यहाँ स्कूल होत है। हाँ, हमरे लोग के यहाँ बूढ़ा एकदम अपने मुठियवा में लिए रहत ही। आ तोहरे यहाँ तुमसे नाई बताइन बड़कनू, तू जानत हू बूढ़ा कि जात ही घूमे? हम्मे तो दखिनहिया कानो कान खबर नाई बाय। हाँ, कानो कान। और हमसे नाई दहिजरा क पूत कान कहा का, दहिजरा क नाती हमसे नाई कहिस है। और मेहरिया के अपने तैयार कइ लिहिस है लइ जाए के। हमहू देखी थे कैसे वहाँ जइहैं मोटका। हाँ अम्मा, कउनो दिमाग लगाओ, इनके लोग जाए ना घूमे, बहुत इनके लोग का घुमास लग रहा था। बताओ, 2-2 लाख रुपया फूक देइहैं। अरे दखिनहिया, कउनो कीमत पे ये नाई जाए देबै, अब चाहे जउन होइ जाई। अब्बे हम अपन साजिश शुरू करत है, तिगड़म लगाइब। ये मोटका देखी कैसे कदम रखत ही, नेपाल जइहैं घूमे, अब्बे हम बताइत है। हेलो ड्राइवर, अरे तहार बाऊ मैजिकिया खाली बाटे? हम्मे 3 दिन बाद काम बाटे। हाँ, जाए के बा हम्मे तनिका टूर पे। हाँ, तो पहुँचाए देते हो, जौन भाड़ा वाड़ा होत हम दे देबे। हाँ, 3 दिन बाद चाही भैया। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हम्में जाए के, हमार मेहरारू जाए के है। हाँ, हम्में हमार मेहरारू दुनो जने जावा जाए, और केउ नाहीं है। ना, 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 और केउ नाहीं बाटे, और केउ नाहीं बाय। हाँ, दुइये जने हैं। हाँ, ओका बुकिंग में लिहे चलो। अउ मैजिक वैजिक बुक कराई दे, अब कौनो बात की टेंशन नाहीं है, अब तो जाब पक्का होइ गए है, 2 लाख रुपयो बाटे। हाँ, रुपया पैसा कौनो दिक्कत नाहीं रहि गए। और मोटकी हमें रोज ताना मारत थी रही ना कि तू कौन में मर्द हो, नाहीं घूमो तो टहरते हो। अब की घूम ले वो हो, हाँ, टूट के घूम ले, का करे क सारे के, हाँ, जिंदगी में कुछ बाय, हाँ, के का करती कमाई जाई, लड़के बच्चन के लिए तो कमाई जाई, मेहरारू के लिए, हाँ। ए भैया सुखे, का करत रहा बेटवा, हाँ? कहाँ बैठा है? कुछ जरूरी काम करते हैं का? हम गलत समय पे आइ गए हैं का बाऊ? हाँ, गलत समय पे आइ गए बेटवा? ए अम्मा, अरे तू हमरे जिंदगी क हीरा हो, हीरा। हाँ, कोहिनूर हो। हाँ, तू हमें जन्म दिहे हो। हाँ, भला हम तोसे जिंदगी में उधार हो पाई? कैसन बतियावत हो, तुहें भला पूछ के आवे क परी सुखे के लगे? कब्बो नाहीं। हाँ, बैठो अम्मा, बैठो। और कौनो काम हो, कौनो जरूरत हो, हमें बताओ। हाँ, हम तो अभिन हट्ठा कट्ठा भइये हैं। हे बेटवा सुखे, एक ठो काम रहा है। हाँ, तोहार बहिनिया, तोरे बहिनिया के अखिया में कान का होई के है। हाँ, मांस धाई लिए है और डॉक्टर बताइन है कि ऑपरेशन होई। हाँ, अब ऑपरेशन में बाबू 2 लाख रुपया लागत है। हाँ, और 2 लाख रुपया फोन कई के फुलगेना रोवत रही हैं कि अम्मा हो, चाहे जैसे व्यवस्था कई दियो। अब बेटवा और के के बाटे, हमरही लोग तो हई, हमरही पास तो हई, उनके लोग के लगे और के बाटे आगे पीछे। हाँ, अब कुछ कहत नाई बनत है। काव कही बाबू, अब मना नाई कह पाएन। अब बताओ तुही उपचार की काव करी भैया। अरे अम्मा, तुहें सोच समझ के बोले के रहा, बड़ा धर्म संकट में तू कइ दिहे बाटू, हाँ? और 2-2 लाख रुपये की बात है। अच्छा चलो, देखित है, प्रयास करित बाटे। देखो भाई बहिन, ई उच्छिन गाड़ा दहिजरक पूत नहीं ते, एकरे पास रुपया बाटे 2 लाख घुमावे खातिर, हाँ? अब बहिन के ऑपरेशन करावे के बाटे, तो दहिजरक नाती एकरे पैसवे नाई बाटे, हाँ? अब्बे अरे इनके लोग नेपाल जाए नाई पइहैं, हाँ? अब्बे हम बतावत ही कैसे हम 2 लखवा ले पाई हम। हे बेटवा, कहूँ इंतजाम होई जाए तो कह दियो, बहिन हुए छोट तहार। हाँ, बताओ, हलाइ कुल नाई हईन, गरीबे घरे हईन, कैसे का होई? 2 लाख के भैया कहूँ व्यवस्था कइ द्या। अच्छा अम्मा, तनको भर ते टेंशन ना ले, हाँ, और जा उनसे कह दे कि अब उनके खाता में 2 लाख रुपया हम गूगल पे या फोन पे कुछ मार देबे, हाँ, और ते तनिको भर चिंता ना किए, हाँ, और जा और जौन है बढ़िया से खा पी, हाँ, और चिंता ते लेकिन ना किए, हाँ, नहीं तोर बीपी वीपी हाई हो जाई, तबीयत खराब हो जाई। ठीक बात है बेटवा, हम जाइत है, जब तक तू है तब तक हमें कौन टेंशन है, चिंता है। ऐसे देखी दहिजरू नाती अब घूमे जात हो, दहिजरू पूत नहीं ताई। हाँ, बहुत हमसे चोरी चुप्पे जात रहो ना। ऐसन बाटे ना बेटवा, अब हम जाइत है, हाँ, जब तक तू है तब तक हमें कौने टेंशन लेवे का जरूरत बाटे। झिनकुआ के पापा, झिनकुआ के पापा हो, आज हम बहुत खुश हई ना। हाँ, हम बिहाने नहीं परसों जाए के घूमे, यही नाते बरहो व्यंजन बनाई दिहन तोहरे खातिन, पापड़ वापड़, पूड़ी उड़ी कुल बनाई दिहन है, खाई ले हमरे झिनकुआ के पापा। नाई रे मोटकी, हाँ, हमें तनिको भर भूख नाई बा, हाँ, तनिको भर भूख नाई बा। का भय बाटे झिनकुआ के पापा, तू है, तहार हमेशा भैंस पिया रहत है, ऐसन है का भय, बुक भय, टुइया बुलरौआ मैजिकिया कुछ बुक की हो कि नाई बुक की हो? नाई बुक हो पाइस, उ खलिए नाई रहा, का करी, बहुत प्रयास किहन, नाई बुक हो पाइस। और जानत है मोटकी, कुल प्लानवे फिस होई गए, जौन 2 लाख रुपयवा नाई रहा, उ खतवे से नाई निकलत बा, तब से वही में जूझित बाटे। ऐसन बाटे ना, लियो खाई लियो, आ जूझो मरो। हाँ, लेकिन हम्मे नेपाल घूमे तो जरूरे जाए खाई। हाँ, हम जात हई, अभी जौन कपड़ा बाकी बचा बा, ओका पैक करे। हेलो, अरे आनंद भाई साहब, हाँ, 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 सुखे बोली थे, सुखे। भैया, ऐसन है कि बहुत ज्यादा हम परेशान हैं और हमें 50,000 रुपया के जरूरत रहा और हमार यह ठेकवा वाला पेमेंटवा आई जाई तो तुरंते हम दे देब। हाँ, अरे हमार 4-5 लाख के पेमेंट लगा है, बस वह पैसवा आई जाई, बस तुरंत हम आपके लौटाई देबे। 50,000 के जरूरत रहा, हम कहन कि हमहूँ आपके कबो कबो दे दीत है, जब आपके जरूरत पड़त है तो हम सोचन कि हमहूँ पाई जाब आपसे। हाँ, हाँ, हाँ भैया, हाँ, हाँ, यही नंबर आप डाल दिया जात, बहुत बढ़िया। हाँ, हाँ, कब तक? संझा ले? ठीक, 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 डाल दीजिए भैया। तो भैया, अब खाना खा ली थे, पैसा के इंतजाम होई गए। नाई मोटकी से हम आपन नजर नाई मिला पाइस, हाँ, और जिंदगी भर हम्मे कोसत। देखो भाई बहिन, पैसा के इंतजाम किहिन कि नाई किहिन। हाँ, हम्मे घूमे जाए के बाटे ना, तो कैसे पैसा के इंतजाम हो जाए? अब खतवे से नाई निकलत है, पता नाई, झूठ बोलत हिन, अब्बे आवे तब बताई। ये मोटकी, मोटकी, हले, हले पैसवा धइले, 50,000 रुपया निकरा, और आधारवे नाहीं लाग रहा हमार बैंकवा में, यही नाते रुपयवा नाहीं निकरी पावत रहा, तो बड़ा जूझे के परा हम्मे, हाँ, बहुते जूझे के परा। और पूरा आधार कार्ड, पैन कार्ड पूरा लगाएन, पूरा बैंक वैंक अपन सही कराएन खाता, तब जाए के 50,000 रुपया निकरी पाइस, हाँ। हाँ, और चलो अब तैयार हो, हाँ, कुल पैक वैक करो, अब तो जाही के है। सही झिनकुआ के पापा, पैसा के इंतजाम होइ गए, पहिले ही है आधार कार्ड वार्ड लगाई लिहे हुआ तो मिल गया हुआ तो पहिले पैसवा लगाओ ना आधार कार्डवा, पैसवा मिल गया ना। है, आधा कार्ड नाहीं, आधार कार्ड, आधार कार्ड ओका बोल जाले। बेइज्जती कराए देबू, हाँ। चला तू शहर में यार बाहर घूमे और तू ऐसे बोलबू तो हमार कितनी बड़ी बेइज्जती होइ जाई। आधार कार्ड कही जात है। पैसवा लइ लो, हलो रखो। ऐसन बाटे, पैसवा हम संभार उम्हार नाहीं पाइबे, दइ देत हई, और अम्मा के, अम्मा रखे रहिहैं, जब जाए के होई तो लइ लेबै, हाँ? अब इहे चैन के नींद आवत है। हाँ, जब इन्हन का प्लान कैंसिल होइ गया, हमार आत्मा जुड़ाई गई। हाँ, देखी कैसे नानी लोग जाती है पैसा बिना। हाँ। अम्मा, अम्मा हो, सोई गऊ का? हाँ? अरे सोई नाई है। हाँ, ये पैसवा रख लिया तनी, 50,000 बाटे, अब घूमे क होई, परसों जाए के बाटे, तब लइ लेबे अम्मा, हाँ? हम सोचन कि हमरे लगे कहाँ रही, हर बार रखब, हमरे बक्सा खाली बाटे, आ तू अपने बक्सा में रखबू, ताला ला मार के, तो अम्मा हिफाजत से रखे रहू, हाँ? भाई बहिन, कौने ऐसन दहिजरा का नाती गणित लगाइस कि फिर व्यवस्था कइ लिहिस। हाँ, लेकिन कौनो बात नाई बाटे। हाँ, हमहू देखित है, फिर आपन साजिश करे के परी शुरुआत। हाँ, लाओ मोटका, कौनो बात नाई है, लाओ रखे रहा, निश्चिंत रहो तुम। भाई बहिन, एड़ी चोटी जोर लगाई दियब, लेकिन मोटका घूमे नाई जाए देब, चाहे जौन होई जाई। भाई बहिन, आलू वालू खोद के रख देई नया नया, जौने हमरे ललकी का खाली बनावे के रहे आलू, बाजारी से ना मंगवावे के रहे। हाँ, जाई नया नया आलू का पकौड़ी और आलू पूड़ी उड़ी बनाई खाई लेई। हाँ, बिहान घूमे जाबे। हाँ, खुशी कुछ और हुआ था। ये मोटका, मोटका हो, यही तू आलू खोदो। हाँ, ई नाई जानत हो कि सुखवा काव करत है। हाँ, तोहरे पीठ पीछे। काव करत ही ने अम्मा? हाँ, काव ऐसन कई दिन कि तू इतना गुस्सा आई गऊ? हाँ, वो हमरे मनसेधू ऐसन वैसन है नहीं। अरे तू देखबू तब ना, दखिनहिया आई रही। हाँ, दखिनहिया सट सट बतुआत रही ना, वो का कान को देबो की न झोरा भर के, जानियो? सहिया में अम्मा, दखिनहिया का झोरा भर के कुछ दिही नहीं। अरे तो आज जाबे हम दहिजरू पूत के ना, जौन नहीं तौन कह देबै। हाँ, चला तो तनी बड़ा हम उन्हें बताई। क्यों भाई बहिन आग लगाई दिहन। हाँ, ई दूसरा साजिश हो, अब देखी कैसे जइहें। भैया, बकरियन के चारा वारा व्यवस्था कइ दिहन। हाँ, अब हम लोग घूमे जाए के रही, तो कौनो बात की टेंशन नाई रही। हाँ, हफ्ता भर लागी जाई, तो ही नाते कुल चीजी के व्यवस्था पहिले से कइ दिहे बाटेन। ए भैया, एक ठो बात कही, तोहरे ही तो लगाए कहब, गुस्सायो ना, जान लिहो। ए अम्मा, तोहरे बात काहे गुस्सा, बताओ तो। अरे भैया, बनवरिया आए रहा है, जब तू नाई रहती हो, तब बनवरिया आवत है और मोटकी से चिपक चिपक बतुआत है, जानियो घंटा घंटा। हाँ, ये तो आज घटना हुआ, तू रहो नाई। हाँ। ए अम्मा, यस तो नाई हो सकत है। अबहिन मोटकी कलिया बनवारी के जौन चपाटा जवाब दिहे रही कि का बताई, एकदम दांत चियार दिहिन बनवारी। हाँ, ऐसन तो होए के नाई चाहिए अम्मा। ए भैया, आँखों देखी घटना है। हाँ, दखिनहिया बतावत रही है कि जब हमरे लोग घर नाई रहित घरा, तब्बो बनवरिया आवत है दहिजरा पूत, अब बैठा रहत घंटों घंटों, जानियो। अच्छा, तो ई बात है, हमरे पीठ पीछे मोटकी कारनामा करत हिया, खेला खेल खेलत हिया। बताओ हाल, आज तो हम मोटकी के हम काट डारब। हाँ, ओका सोच रहे नहीं हर बार ले चली घुमाए लाई हैं, अब घूम ली हैं, लाठ घूम ली हैं। हाँ। मोटकी, मोटकी रे, तोर दिमाग खराब हो गया, हमरे पीठ पीछे आवारागर्दी ते करबे, हाँ? कौन ऐसन हम गलती कइली कि चिखरत आवत है या नट्टी फारत है? उल्टा चोर ते कोतवाल के डांटे, हाँ? उल्टा चोर कोतवाल के डांटे, हाँ? दुनिया भर के कुकर्म ते करत बाटे हमरे पीठ पीछे, हाँ? जग हंसाई हमार कराए है, ले, ले, ले। नेपाल घूमे जाबे, नेपाल, अब तोर मुँहे नाई बा घूमे का, हाँ, मुँहे नाई बा तोर घूमे का। ले, ले, ले। अरे राम हो राम, अरे सुखवा दहिजरा पूत, जहन्नुम में चली जाओ, अच्छे न होई जाओ रे, अच्छे न होई जाओ, तोका चिलकौआ लई जाए, हमार मुड़वा फोड़ डारिस रे। अच्छा, हम चिलकौआ लई जाए? आई ले, ले, ले। दहिजरा पूत, हम ते मारत है, ले, तेहू ले, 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 तेहू ले, ले, अढ़ाई जाओ, तेहू ले, तेहू ले, उठिन काटा, हम ते मारत है, हमसे ना बात है, जहन्नुम में भेज देबे तोका। ऐसन बाटे, अब जाई नहीं तो मामला आगे बढ़ जाई। हाँ, मामला आगे बढ़ जाई। दखिनहिया के झोरा भर भर सामान लई जात है। हाँ, हमरा चोरी चोरी चुप्पे चुप्पे। ते बनवरिया से नाई बतियौते 1 घंटा हमरे पीठ पीछे। ओसे के कहिस कि हम दखिनहिया भर भर सामान देत है? ये बाप रे बाप, कहूँ हमार नमवा ना बोल दे, कहूँ हमार नमवा ना बोल दे दादा। काहे जे कही, तू से ऐसे का मतलब? तू दिहा ना? बज्जर परे बहिनी, ई क्या कहि दिहिस कि हम झोरा भर के सामान देत रही ना? अरे ललकी जीजी दौड़ो ना तो बड़कनू और बड़कनी मार होई जाई। अरे ये बड़कनू, अरे सोच समझ लियो। अरे ये जिज्जी तू, ऐसे गाँव हंसी हंसारत हो का फायदा? रुक जाओ जी, झगड़ा मार ना करो। ऐसा बाटे का लेकिन अब ते घुमावे ते कहत रहे ना, अब ते कहूँ नाहीं जाए पइबे। हाँ, कहूँ तोका जाही नाहीं देबे। हाँ, एका ते समझ लिए। और ते अगर जहर माहुर मांग तो तोका नाहीं देब रे। हाँ, तोरे हमरे नजर से गिरी गए एकदम से। देखियो तोहरे लोग, देखियो, दहिजरा पूत झूठे बवाल कइ लिहिस, दोखी कान का जहुआ, दहिजरा के नाती। देखियो भाई बहिन, प्लान सक्सेस फुल होइ गए, फुल होइ गए, सक्सेस फुल होइ गए। मान गए न ये अम्मा, जौन नौटंकी किहू तू, जाए नाई दिहू इनके सबका। जाई भाई बहिन, पूछ ली बूढ़ा से काव बनी काव नाई। हाँ, जौन होक रहा तौन होइ गए। अरे देखियो, जाए नाई दिहन, यारी चोटी जोर लगाई लिहन। ए मोर माई, ई का सुनत हई हम? और सुनी का हुआ था, झिनकू पापा फोन करके पलैबो करब पे। हाँ अम्मा, मान लेहन। हाँ, कैसन दोनों जनी मंगिया लगायू दादा, हमार नमवा का करे फंसाई दिहू। अरे वो हो जावा करत है, नाई नमवा लगाई तो कैसे रोकित? पहिले 2 लाख रुपया के अपने बिटिया झूठे ऑपरेशन कइके मांग लिहन है, दहिजरू नाती से बहुत घुमावे लइके जात रहिन है। हाँ। हेलो, झिनकुआ के पापा, तनी तू चला आओ, चला आओ, तनी बहुत जरूरी काम है। पर शकल हम नाई देखा चाहित है, हाँ, और हम तो अनजाने में फोन उठाई लिहन, हाँ, अब ते फोन रख, तोसे बात नाई करा चाहित है। ए झिनकुआ के पापा, फिर हमार शकल ना देखे, लेकिन तू चला आओ, बहुत जरूरी चीज देखावे के बाय। अंतिम बार आइत बा, हाँ, और ओकरे बाद तोहार कोनो कहना मानब नाई, हाँ, तनिका तू देखाई दे, तू का हमें देखावा चाहत हो? अरे दखिनहिया, बहुत पापड़ बेले के पड़ा, बहुत हम तो खटकिरवा ऐसा नाचन। पहिले बिटिया का ऑपरेशन कई के और मांगेन 2 लाख, ओकरे बाद तब दोनों जनी आग लगाएन। सुनत हो झिनकुआ के पापा कुछ? हमरे तो जमीनिया ऐसे खिसक गए गोड़वा तले। हाँ रे मोटकी, हमरो पैरवा तले जमीनिया सरक गए। हाँ, हमरो, हाँ, बताओ हाल, हमन के पेट पीछे जो है, यनके लोग कौन कौन खेला खेल डारिन है, और अम्मो ही में शामिल रहीन। शामिल नाई रही, उन्हीं खेला रहा, जानियो, वह तो कही कि हमरे चरित्र पे केहू आज तक उंगली नाई उठा पाई बाय। हाँ। अम्मा हुआ चाहे जौन, लेकिन तू कारनामा तार साजिश बहुत एक नंबर के रहा, दोनों जनी नहिए गईन। अरे अम्मा, ई कुल काव सुनित है, हाँ? ई कुल काव सुनित बाय? इहे कुल करे के बचा रहा, हाँ? बेटवा के साथे ऐसन तू किहे हू करम? काव कह दिहन बेटवा, काव कह दिहन? अरे उहे अम्मा, जोने नाते तू हकलात हू, आज अगर सही होती हू ना, तो हकलाती हू नाई। और बताओ, हम गुस्सा के ठाई जोन है, मोटकी कहूँ कस के मार पीट दिए होइत, हाँ? हाथ गोड़ टूट गए होत, मूड़ फूट गए होत, तब का होत? तब वो लौट के आवत? दखिनहा, ए दखिनहा, तू हम्मे बताओ, तुहे आज तक हम अपन बहिन समझे रहन, हाँ, तू हमरे साथे काव किहू है? ए जिज्जी, हमसे गलती होइ गई, माफ कर दो जिज्जी हमार, हमसे गलती होइ गई। अम्मा, तू अगर कह दिए होतियो कि मोटकी ते ना जाओ, ना पैसा फूक, तो हम नाई गए होइत। तोरे इच्छा अनुसार पैसवा हम तुही के रखे दिए रहन। एक बार हमसे कह के तो देखिए होतियो। ए बच्चा, गलती होइ गए बेटवा, ए मोटका, गलती होइ गए। हाँ, अनजाने में हमसे, ये दखिनहिया हमें चढ़ाए रही भतार काटी, हम चढ़े में आई गए रहन है। हाँ, ये गलती अब कब्बो नाई होई, हमें माफ कर दियो, हमें माफ कर दियो मोटका, ए बेटवा, हमें माफ कर दियो। झिनकू पापा, माफ कर दियो, हटाओ बात, हाँ, घर में नाई कुल अच्छा लागत। देख्यो अम्मा, देख्यो, हाँ, एक ठो मोटकी हो, एक ठो तू हो, हाँ, मोटकी तोहार इतना इज्जत सम्मान करत ही कि तू हरे हाथ नाई जोड़ दियत बा तुहे, हाँ? तो अम्मा, तुहू अच्छे से रहो, अगर वो महतारी मानत ही तो तुहू ओका पतोह मानो, हाँ, बिटिया मानो, हाँ, पतोहियो तो बिटिया के समान होथिन। यस नाई करे के चाहिए अम्मा, और आगे से यस ना कोनो कर्म करो कि जोने से घर परिवार टूट जाए, अलग होइ जाए। अरे हम्मा माफ कर दो बेटवा, अब ऐसे गलती नाई होई, कब्बो जिंदगी में नाई होई, हम बहुत शर्मिंदा हई। कहे तो अम्मा माफी तू ना मांगो, तू बड़ी है। हाँ, हम छोट होई। हाँ, अब ये कुल करबू, चला जौन भाई भाई, अब कहूँ केउ नाई जाए घूमे, और